खाना पीना बनाई लेई। हाँ, जिज्जी लोग का करी, देखत यहाँ माटी का चूल्हा बनाई देहे हैं हमरे बूढ़न चाउ। आ यही अंगना में रह के बनावे के पड़त है। अब बदरा घेरे घारे बाटे, चली झटपट बनाई लेई। बदरा बहुत तेज चढ़त बाटे जिज्जी लोग, चली जल्दी से धई के चूल्हा अंगनवा में झटपट बनाई लेई। आ नहीं तो बरसै लागे त लइके चूल्हा फिर भागे के पड़े। आ एक तो छानी घर आटे, देखत यहाँ गुरुम अस घर बाटे, यहाँ चूल्हा जलाई दिए तो मारी धुइयाँ, मारी धुइयाँ, हमार तो भाई आँखी फूटे लागत है। आ मारी आँस, मारी आँस, मारी खोखी, मारी खांसी, मारी खुर्रा आवे लागत है कि मारा घर में बारी नाय। यही चली अंगना में धई के बनाई लेई हाली से। हे, यही धई लेई चूल्हा और लाई जल्दी से इन्हें ना लाई आई, ऊपरी कंडा लाई आई, बारी बारी के बनाए बनाए के छुट्टी करी, नहीं तो रांधे काथियन जिज्जी लोग, बरसै लागे तो जान दिया खाना ही ना खाए का मिले। नहीं तो। आ एक जने यहाँ हमरे निकुर चंद, उनका कही थी गैस भराई लावा, तो गैस ना भराई है। और वे दुइ चार जने का लई गई है, यहरी से वहरी घुमंडा मारी है, यहरी गई है, वहरी गई है, और पी के झूमत गई है उछिन्नी झाड़ू। तो गैसियो ना भराई है, और खाए के ना पाई है, तो ऊपर से मरबो करी है, गरियबो करी है, का करी जिज्जी लोग, बड़ी परेशानी होइ गई बा हमरे जियारा का। नहीं तो। अब बरसात में हम देखी थी सबके यही साइड, वही गैसिन पे खाना बनत है, वही गैसिन पे खाना बनत है। लेकिन हमरे वैसे बुढ़न चौ हैं, नहीं कहतिन कि गैसिया लावा हमहीं भराई दिए, जब ना इधर हवा भरावत बा, नहीं तो। हे ना जीव के जरनी बा और कुछ ना है। अहे, ई चूल्हा लाई के धई देहन, अहे, ई भगोना ले आवे के धई देहन। तो चली अब ऊपरी कंडी लइके आई, तो यही फू, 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 फू कई के बारी एका। तो घंटा भर एक तो गैस नाय भरावतिन, दूसरे यो नाय कहतिन कि लावा कुकर ले आई एक ठी खरीदी के। एक सीटी मनी, अरे कंची कुकर वाला तो जल्दी होइ जात है, एक सीटी मनी चावल होइ जात है, तो दुइ सीटी में दाली होइ जात है, उतैली होइ जात है। कुकर उकर नाय लौटी। हे, यही भगोना चगोना मनी बनाई थी। हाँ, तो जो कौनो खाना फूंका के बराई लागे, तो कहूँ यहरी भचर भचर बहे, तो कहूँ वहरी पचर पचर बहे, तो कहूँ चूल्हा भरी जाए बही के, बुताई जाए कुल लकड़ी कंडी आई। तब आए जीव के बड़ी जरनी, का कहा भाई करी। नहीं तो, अब तो शादी कई के फांसी गए, अब का बताओ भाई करी जिज्जी लोग की तो, तोरे सब कौनो अकिल बताई दिया तू तो वही कह लिया थी, कंची आराम हो जात हमरे जियारा का। तुम्हारी बूढ़ा आई है तो चर्रा चर्रा करी है, पर्रा पर्रा करी है, बाहरी दारू पी के आई है, झूमत के आई है, खाए के ना पाई है तो मरबो करी है, गरियबो करी है। का करबै करी, बड़ी जीव के जरनी बा हमारे। अहे, इहे लाई के पिटरवल डब्बा में धरे रहे, एक ठौरे मोट के लकड़ी में बुअर के पिटरवल, और लाई के जलाई दिए हैं, जलत बाय भर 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 भर। आराम से कहत हैं जिज्जी लोग, लकड़ियो ना आए ना अलौले की, लकड़ी अलौले लगाई दिए। आ गर्मी के दिन में रहत है तो कंडी वंडी भर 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 बरत है, चाहे एक्कै लकड़ी रहे, चाहे एक्कौ लकड़ी ना रहे, तब्बो बरत है। आ यही बरसात मनी लकड़ी वकड़ी कंडी कंडा वैसे सैठान रहत है, पकड़त वकड़त नाय, बरत वरत नाय। तो लकड़ी वकड़ी अलहल है ना, ये कचई लाई है रहा मोट के, ओई पिटरवल में बोरी लाए ना, बारी दिए हन, आ ये कंडा लावा धाई दिए, जोरी दिए, गरमाई के अपन कल्ले कल्ले बारे, आ यही कल्ले कल्ले हाली हाली बनाई ली, बादर चढ़त बा, एकदम कजरिया चला आवत बा, आराम से कहत हैं जिज्जी लोग, भाभी लोग, तोरे सब जनी जे का चूल्हा बनावे के होई तो हाली हाली बनाई दिए, जाना है तो बरसात लागे तो जान लिया, गति होइ जाए। बरसात के महीना मनी चूल्हा चक्की ना बारे के माना कहत, घंटा भर गरमावे तो के। आ तोहरे सबके त भाई जिज्जी लोग के कुकर हुए, और चाहे चूल्हा बनावा तबो जल्दी होइ जाए, और गैस बनावा तबो जल्दी होइ जाए। और हमारे हे यही भगोना में बनाऊ, अब भाई बाहरी भल्ला भल्ला बहे, त बाहरी पचर पचर बहे, यही में बारी बारी बही बही है भगोना में के पनिया, जब भतवा चुरे लागत है त पनिया बहत है, चूल्हा उल्हा बुत जात है, नहीं तो। त लकड़ी वकड़ी अलहवल बाय ना, आ बुढ़न चौ चार पाँच ठो भैंस रखे हैं, त वही ऊपरी पाथी पाथी भरी लिहे हैं। कहिए ये ऊपरी लगा लगा बनावा खाना। आ गैस वैस नाय भरावतिन। कहतिन दुनिया ऊपरी पाथी के धरे हैं, त गैसिया काव करे के भराई। ना हमार बूढ़े भरावे ना, हमरे एक जने निकुर चंदा है नहीं। आ काव भरावे? उनके दरुइये से ना पेट भरे, दुइ चार जने के लइके यहरी वहरी हरदम घुमंडा मारा करत है, पिया करत है, झूमत के अब्बे अइहें। चाहे खाना बनी भरा है, राम देखात हैं जिज्जी, चाहे खाना बनी भरा है, चाहे खाना ना बनी भरा है, और झूमत के अइहें और खाना मगिहें, और तुरंत ले जाए खाना धई दिया, तब तो जान दिया बढ़िया बा। आ नाहीं तो जान लिया गरियउबो करिहें, मरबो करिहें, मरइयो दौरिहें, हमहू का गरियइहें, हमरे माई का गरियइहें, हमरे भइयो का गरियइहें, हमरे भौजी का गरियइहें, हमरे बहिनियो का गरियइहें। हमका मान लिया गरियावत है त भले करत है, लेकिन हमारा माई, हमारा भइया, हमारा भौजी, हमारा बाबू का करे हैं? उछिन्नी गाड़ू नहीं के गरियावत है, दारू पी के आवत है, है नहीं तो। चाची है हो घरा मा? या चाची? के हुआ आए बा? हमारा बूढ़ा है ना, उनका पता नहीं ना, का जानी कहाँ है। कौनो काम रहा है? कहाँ गई हो ललका, तोहार बूढ़ा कहाँ गई? अरे ललका बहिनी, बड़े सबेरे चूल्हा जलाई दिहे यहाँ। का करी जीजी, देखत या, पानी चढ़त बाटे एतरा तेज से। हम कहन लावा हाली से जलाई के बनाई लिए, ये अंगना में बनावा जात है, देखत या जीजी। अहे गुरु में ऐसा घर बाटे, हम चूल्हा जलाई दिए त मारी धुइयाँ, मारी धुइयाँ, हमारा सांस फूलत है। जिज्जी, काहे खड़ी अहा? कौन काम रहा? हमरे बूढ़ा तो नाहीं हैं घरा, का जानी कहाँ गए हैं? अरे ललका बहिनी, काहे ना कह दे तू, गैसिया भराइ लावे बरसातवा में बढ़िया, चाहे छाहे बनावा, चाहे यहाँ बनावा, चाहे जहाँ बनाइ लिया, गैस भराई रहा है। अब बरसात में जरा जाए के लकड़ी कंडी और ना बरत वही में सुलगा करत है। अरे जिज्जी, जिनी कुछ कहा, जिनी कुछ कहा। गैसिया भरावे नाहीं करती बूढ़ा। आ अपना तो बनाए के बाय नाहीं जानू बड़की जिज्जी। आ कहा थी झउआ में का? उ बड़ी कंडी पाती के धरे हैं ना, दुनिया भरा भरे हैं। वो चार पाँच ठो भैंस रखे हैं जानू जिज्जी। वो है कंडा पाती पाती धरे हैं, लकड़ी नाहीं ना अलवाली। कि लकड़ी अलवाली हुए। ये दिन मरिया खाती जिज्जी। आ लकड़ी कंडी सबसे उड़ान रहा था, भरा तो नाहीं, पकड़ा तो नाहीं हाली से। हाँ, ललका बहिनी, ये साइड तो लकड़ी कंडी सब वदान रहत है, सर्दिया जब रहत वही से नाहीं पकड़त। अब एक मारा तो सबके एक दिन में गैस भराई लिया थी, एक दिन में सबके गैस पे बनत है बहिनी, तोहरे ने एक चूल्हा पर बनत है खाना। का करी बड़की जिज्जी, तब फिर ना बूढ़ा भरावत यहाँ है, आ एक जने हमरे निपर चंदा है, वही दारू में एकदम व्यस्त रहत है, उनके दारुये से नाहीं पैसा फदिलात, कहूँ वही चार जने का लइके जइहैं, तो कहूँ वही चार जने का लइके जइहैं, के खाए मस्त रहत है, आ झूमत जामत आवत है जानी बड़की जिज्जी। झूमत जामत यही खाए के ना पाइए जब। तुम्हारे बाप करिए ऊपर से करिए, वो करिए जिज्जी, का करवाई करी हम? जा पागल नहीं के, तो का करे रोवत है पगली? का करी बड़की जिज्जी, हमरा कुछ समझ में ना आवत। अब ई पंचिया ढेर दिन बा हमार भैया, अब तो हम चली जाएगी अपने नैहर में जिज्जी, कुछ दिन रही। हाँ, ये चूल्हा जला जला खाना बनावत बनावत हमारी यही गति हो जाती है। ये चूल्हा बनाए, ये कल के जा घर में बरसे लागे, उठा के लेके जा, चूल्हा घर में धरा। जिज्जी का करबे करी? अब का करी, हमें समझ में ना आवत बा कुछ जिज्जी। कुछ बताइ दिया तू ही, कौनो अकिल बताइ दिया जिज्जी। जा पगली नहीं के। अरे रोए का हुआ था पगल नहीं के? हुआ हुआ ना जाता है नहीं तब। बढ़िया ढीठे बातचीत करा। आ मालिक का अपना कह दिया कि दारू सारू ना पिए, कहूँ दुकान फुकाना कह दिए, चार पैसा कमाए, और पैसा ना दिया करा मन का। हाँ, पैसा आ साथे जावा करा तू जानू ललका। कह दिया कहूँ दुकान कह लिए, आ दुइनो परानी वहीं जा दुकान पे अपन बेचा वचा और कमा, तो जानू ललका बहिनी। हाँ, तो पैसा कुछ बचाए के धरे रहबू तो बरसात में बढ़िया चाहे गैस भराई लिया, चाहे कुकर मंगाई लिया, केहू बोले वाला नहीं ना। अरे जिज्जी, अब जो कहबे कि दारू न पिए, चला कहूँ दुकानी खोली लिया। अरे जिज्जी, हमका जो है गारी दिए लगी है, का करबे करी जिज्जी? बस पगली नहीं के, रुआ हुआ ना, बताई तो है का, ललकी? हाँ जिज्जी, बताई दे तू कुछ, तब तो जान लिया बाड़ी है रहा जिज्जी, कौनो अकिल हमका बताई दे तू। बताई ललकी बहिनी, खाना पीना बनाई लिया, और खाना पीना बनाए के बाद में अपने बूढ़ा का खवाई दिया और अपना खाई लिया, और जवन खाना पीना बचे वका ले जाए के भैंसी का डाली दिया, और भैंसी खाई लिया कुल खाना जवन बचा रहा है। आ यारी माँ जी सहित के बराबर के हे रहा, आ जब दरुआहू दारू पी के आवे झूमत झूमत, आ जा कहे कि लाओ खाना दे खाई, तो जाने ललकी, तो आज जब यही झूमत के तो तू वली जायू, वली जायू, अपन चिल्लाई लागियो। आ जब खाना मांगी है, तो कह दियो, "तू दारू में चूर है, तो आज हम बीमारी में चूरी हैं। आओ, आज हम खाना वाना बनाए पाउब ना, बहुत जोर परेशानी है, बीमारी हो गई है। एक तो हमारे पेट में पिरात बा, दूसरे हमारे मूड़ में पिरात बा, तीसरे हमारे गोड़ में पिरात बा, चौथे हमारे हाथ में पिरात बा, सब हमार पिरात बा, हम चूल्हा जलाए खाना बनाए पाउब ना। तू दारू में चूर है, हम बीमारी में चूर हो गए हैं, ना जाने मालिक। अगर हमार बात माना, तो जाए के गैस भराई लावा, अब खाना बनाई नहीं कर ले, कर ले। आ नहीं तो भाई, हमारे बस के बात ही बाई नहीं, चूल्हा चक्की बार के खाना बनावे का।" जब गैस लावे की टाइम ना हम यही है, तो जाने ललकी, कह दे कि चला, कहूँ चौराहा उराहा पर दुकान कइ लिया जाए दोनों जने। हाँ, दोनों जने मिलके कमावा जाए, तो अब दारू वारू छोड़ी दिया, दारू पीबा तो बर्बाद होइ जाबा। अब कमावा जाए दोनों जने, और गैस भराई लिया जाए, कुकर ले आवा जाए, और बढ़िया कहियो मछली लावे, कहियो मुर्गा लावे, और कहियो पूड़ी बनावे, कहियो सोहारी बनावे, कहियो कचौड़ी बनावे, कहियो पकौड़ी बनावे, बढ़िया नीक नीक बना बना खावा जाए। आ दारू में कौन मजा रहत है, उछिन्नी गाड़ू दारू पी के जवन झूमत आवत है, चार जने का लेके जात है, दारू में चूर है एकदम। जाने ललकी, आज दरुआ हुई है तो ऐसे कह दे है, आ खाना पीना जो रहे वैसे चलाए दे, खाए पी के मन धोए के चंगी हो जा। आ बढ़िया अगाए के खाए रहबू, आ बढ़िया वल्ली रहा जैसे दुआरे पर खोखे नाई गोहरावे तैसे चिल्लाए लागा तू। फुरै जिज्जी, फुरै ऐसे कहबै तो मान जाइए? अब पागलो एक बार कहीं के तो देखा टराई मारा, आ के जाना भूखाना रहे, खाए के ना पाए रहे, और दारू के नशा उतरे जब तब भूख लागे, तन मनाई है, कह दियो का करी, हम बीमारी है, बनाई नहीं पाए तो हम बनाई ना पाउब, हाँ, बैठी उठी नहीं पावती हैं। एक तो यही कंडा लगाए लगाए खाना बनावत बनावत धुइयां हमारे अंदर में चला गवा बाटे, परेशानी होइ गई। हम लाई चला हमारा एक्सरे साउंड करा, हमारा एक्सरे करावा, सुई दवाई करावा। के जाने जानू ललका, के जाने मानी नहीं जाए तोहार बतिया, के जाने कमाई नहीं लागे, और दरुइया उरुइया के जाने छोड़ी दिए ललकी, टराई तो मारा। ठीक है बड़की जिज्जी, चल खाई हाली हाली झटपट खाना बनाई लिया भाई, अब बूढ़ा का वाला खवा दिया भाई, हमहू खा लिया। हाँ, जौन खाना बचा रहे ले जाए कुल भैंसी के दे दिया, माँ साइड के दे दिया भाई, तब के वाली जा भाई। सही कहू जिज्जी, अब भाई हमारे थोड़ी थोड़ी समझे में आवत बा। आज हम ऐसे करब जिज्जी, चली हम एक झटपट बनाई ली। अरे बहिनी, ठीक है भाई, चल भाई, हम अपने घरे बहिनी, बादर चढ़त बाटे, और चली हम कुली फैलाए वैलाए है, ओका टारे टूरे के रहे हाली हाली। चली अपने घरे काम बूता करी बहिनी, नाहीं तो तोहरे दरोहउ आए जाए अब्बे, के खाई रहबे करिए बहिनी, ना समय अब्बे हमहू के कुछ कहि दिए, गरियाए वरियाए दिए, तब तो जान दिया हमारा इज्जत ये बेकार हो जाए। नहीं, नहीं, जिज्जी, जा, चली जा, जा, जा अपने घरे, और कौनो पता नहीं ना दरोहउ का आए के फाटी पड़े। कहिए दाल या भात बनाई ले है, रोटी पानी अच्छी ना बनाऊ। अच्छा भाई, सासू अम्मा के बनाई दिए भाई, दहिया मैं खा लेंगे, हम खा लिए भाई, जौन बचल जाए भैंसी के डाल दिए, मान धोए के धई दिए भाई। अब बड़की दीदी बढ़िया की तो बताए है, हमरो समझ में आवत बा। आज हम वैसे करब, आज हम दरोहउ खाना पीना दिया बना, खाना सब भैंसी चला दिए खाए के। चली सासू अम्मा के बनाई दिए, का जानी कहाँ है, दे दिए खाई दिए, हम खाई पी ली, अब भैंसी वैसी के दे के मान धोए के छुट्टी कर दी। अरे दुलहिन, खाना बना हुआ तो लावा खाए वाई लिए। हाँ सासू अम्मा, खाना बन गवा बाटे, दाल भात बनाई लिए है ना जल्दी के मारा। अब ऐसे बता, एकदम घेरे रहा, अनिहार बवरा बुनियात रहा, वही के मारा रोटियां नहीं बनाए हैं। आवा सासू अम्मा, परसा है, आवा खा। ये दाल ये भातवा बनाई है दुलहिन, रोटियां नहीं बनाई? नाही सासू अम्मा, रोटियां तो नहीं बनाए ना, काहे से कि बादर बहुत जोर घेरे रहा है, वैसे बुनियात रहा महीन महीन बुनी, हम कहेन रह गए दलिया भातवा बनाई लिए हैं, ये खा लिया जाए, संझा के बनाऊ रोटी वोटी। अच्छा परसा दुलहिन दलिया भातवा, का करबै करा, ये अंगना में एक तो बनावे के रहत है, और जब बरसाई बुनिया लागत त का करबै करा दुलहिन, चला भले दाली भात बनाई ली, बुंदिया लागत नाहीं बनाई तो नाहीं सही, संझा के बनाई ली रोटी। हाँ, हाँ, बैठा सासू अम्मा, परसती हैं हम। चला अपनी ताई परसी लिए है या सासू अम्मा की ताई परसी लिए है। अब जवन दाली भात बचा बा, आ एका लइ जाए के हौदी में डाल आऊ। आ चल थई माँ जी धोए के तब के छुट्टी कर दिया भाई। आज दरोहउ वही है तवन का खाना पीना दिया बना। नहीं तुम्हारे यहाँ हमारे जो कोई नरक कर रहे हैं, यही बरसात में ना गैस भरावत है, ना कुछ। नहीं तो दारू पी के कहूँ यहरी पर रही है, तो कहूँ वहरी पर रही है, कहूँ चार जने के लइके यहरी गई है, तो कहूँ चार जने के लइके वहरी गई है। ला, ला, दुलहिनिया खाई परसे हऊ, तो लऊ तू खाई दी, भूख लागी आटे। हाँ, लिया सासू अम्मा खा। नाम, नाम, नाम। अरे दुलहिनिया, यार तो दलिया भाई बड़ी बढ़िया बनी बाटे, बहुत टेस्टी दाल बनी बाटे। अरे तो सासू अम्मा आज रोटियां ना बनाए रहन, वही के मारा हम कहन लावा जीरो का तड़का मारी दिए, यही पियाजी का तड़का मारी दिए, यही लहसुन का तड़का मारी दिए, जहिया सब चीज के स्वाद आवे तो बढ़िया चटपटेदार दाल बनी जाए। हाँ दुलहिनिया, लेकिन आज बहुत बढ़िया दाल बनी बाटे, हमरे मन पसंद के दाल बनी बाटे। और आज हमरे बेटौनो को बहुत पसंद हुए दुलहिनी दाल, जैसे दाल वह पसंद करत है। बुढ़न चौनाई के अपना खाती हैं, अपने बेटौनो को बखानत हैं, ये वनहु को पसंद रहत है। आ खाए के पहिए, आज खाए के तबे तो पसंद रहे दलिया वनका। अब जौन खाना बचा बा ले जाए के भैंसिया का छोड़िया, मान धोए के धई दिया बा, कह दिया बाजू हम बीमारी है, खाना वही नहीं बनाए हैं। हैं, उसी दारू पी के मारे हैं, ना रखे हैं, इनका खाना वही नहीं दिया बाजू। अघाई गेन दुलहिन, अब एतना बचि गवा बा, लइ जाउ भैंसिया का दइ दिहु दुलहिन, अब ना खाइ पाउब, अघाई गेन, ढेकराइ लागेन। ठीक है भाई सासू अम्मा, ना खाइ पाउब, धइ दिया, अब लइ जा भैंसिया का दइ आउ। हाँ दुलहिन, हम खाइ लेहन, और जात हियाँ वही गाँव में एक जने खियाँ काम बाटे हो उनके हियाँ। अरे वही पाड़े खियाँ काम बाई दुलहिन, जात है हम वही खियाँ, और अपन लइ जा भैंसिया का दइ आवा। एतना हम ना खाइ पाउब, और आपन धइ के मान धोए डारा। अरे माँजि धोए तो डारा भाई, करब हम का? ये बुढ़न चौक कहिए तब हम माँजब धोब, है नहीं तो। अरे हमें माँजे धोए खाइए बा बनावे का, तो माँजब धोब ना भला बतावा। बुढ़न चौक चलिए है बतावा हमका कि मान धोए डारा। आ चल थान कुल खाना भैंसी के दे आओ, आ मान धोए के धइ दिया भाई। आ चल थान आराम से वल्ली के सुअउ बतानी के। आ भाई जब उछिंदी गाड़ू वही है दरो हो, तो कहिए बाज हमार तबीयत नहीं ठीक बा, आज हम बीमारी हो गए हैं, खाना पीना हम बनाऊ बना। तू दारू में एकदम उतारू हो गया है, तो हम खाना पीना हम ना बनाइ पाउब, बीमारी होइ गया, हम बहुत जोर परेशानी होइ गया, हम ले चला हमार अक्सर अक्सर करावा, ठीक ही हो तो खाना पीना बनाऊ, नहीं बनावा, खाए अपना ही है, नहीं तब एक तो ना गैस ही भरावे ना कुछ, यही जो कोई हमरे जरन गया। अब बढ़िया दाल भात बनाइ लेहन, हम वो बुढ़न तो खाइ लेहन। अब खाना जौन बचा रहा, ओका भैंसी के डारी है ना, मान धोइ के धइ दिहन। अब चल खाए ना वाली जाबे आराम से चुपाई मार के। अब वहीं दरोहउ वहीं गोहराई है, चाहे जेतना गोहराई है, आज हम बोलब तो हाई जाई ना। हाँ, नहीं तो। अच्छा, अब वो करिए ना बोलब, अब वो करिए, कुछ कहिए नहीं, कहिए बताओ करी, उछिंदी गाड़ी बीमारी है हम तो। खाना पीना नहीं बनाए हैं। अच्छा, वही दारू पर उतारू भाया जाऊ, दारू पिया, अपना दारू पी पी अपन देह बनाई लिया खूब बढ़िया मजबूत की। बढ़िया दाल भात बनाइ लेहन, खाइ लेहन, आ सासू अम्मा खाइ लीन, या कुली खाना ले जाए के भैंसी का छोड़ि आए ना, माँजि धोइ के चिक्कन कइ देहन। अब चलती है ना बढ़िया आराम से वजी के सुअउब, खर्राटा मारी के, आज वही दरोहउ वही है दारू पी के, वही गहरावा करिए, आज हम पूरा चालब त हइये ना। अब वो करिए त कह दिए, आज हम बीमार हैं, खाना पीना बनाए ना है। आज यहाँ दरोहउ, आज दरोहउ का बढ़िया सबक सिखाउब कि तो आज दरोहउ सुधरिन जइहैं, आ नाहीं तो हम इनका छोड़ि छाड़ि के चलिन जाबै। हाँ, नाहीं तो। मलकिनिया, ए, मलकिन, मलकिन, लावा खानवा खाइ लेई हो, मलकिन। आज वही दरुआ भूखा करे, आज हम रहबे ऐसे। हाँ, नहीं तो फरकौना पाए हैं, छिंदी झाड़ू हुआ, दारू पी के अइहैं, चार लवंडा लइके बाहरी जइहैं, चार लवंडा लइके बाहरी जइहैं। दारू पिए के टाइम के पैसा रहत है, अ गैस भरावे के टाइम पैसा नाहीं रहत। खाया आज, खाया। हाँ, आज खाया बाबा जी के ठुल्लू खाया, वो छिंदी झाड़ू नहीं के, चला, वो दारू पिया। मलकिनिया, मलकिनिया, हरामजादा बोला कि ना यार, अबे लगाओ दुई डंडा ना, अबे ठीक हो जाबू। आज दरोहू वही मजा लइ लिए। भले कुल खाना दया है, भैंसी का खाए का ना पावे। हाँ, नहीं तो छिंदी झाड़ू मारे यहाँ। गति करे यहाँ। मलकिनिया, या मलकिनिया, हरामजादा नहीं है, अपना खाए के सुआवत है यू। हे मलकिनिया, ना, ई दिहू खाना हमका। उठ हरामजादी, खाना दे हमका। मलकिनिया, रहि जा, हरामजादा, डंडा लइके आई तो अबे तोहर पीठा सवा काटी देई। ए, अपना खाए के सुआवत यहाँ हरामजादा। उठ हरामजादी नहीं के, खाना दे हमका परसी के। अरे मोरी माई रे माई, ई तो छिंदी गाड़ा पी के आई गवा बाटे। गुस्सा त बाई ऐसा ना हुए डंडा से मारी दिए। ई तो छिंदी गाड़ा गजब के बा। लेकिन आज हम इनका खाना दिए तो है ये ना, खाना आज हम पहले भैंसी के दे आए हैं। आज खाइए, खाइए आज बाबा जी के ठुल्लू खाई लेंगे। हाँ, छिंदी गाड़ू नहीं के। ओए दारू पी के पेट भरा है अपन। हाँ, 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 हरामजादी उठे ना। ए, मार दी तबे उठबी थे। हरामजादा नहीं के। बनाए के खाए के तब के पारी यहाँ सुवाए के सुवावत यहाँ। अलावा बोली भी ना, ये दरुहा सरुहा कवन। ठीक है, अबे उठाए के डंडा हनी मिली जाए। का बात है, आई गया घुमंडा मारी के, दारू पी के आई गया, उछिंदी गाड़ू नहीं के, दारू पी के आई गया। अबे के तोहरे जूनी भाई। का कहत है, हरामजादी, खाना दे हमका झट से पहले। कहाँ से दे दिए तू है खाना पीना? आज हम खाना नहीं बनाए हैं ना, आज हम बीमारी हो गए हैं। जाने कि नहीं? खाना पीना आज हम नहीं बनाए हैं ना, जाओ दारू और पियावा, दारू और नहीं के, तू है तो वही दारू पियावा मजा बाटे। जाओ रे दारू दी चार घरे पियावा, चार पाँच जने का लइके बटुअर के। नहीं खावा दुई चार दिन तो ना खावा चले, दरुइया तो पिए ना हवा। अरे हमारी माई रे माई, ई तो हमारा दरुइया का नशवा उतारी तो हमरे बहुत जोर भूख लागत है, अब का करी? ई तो मलकिनिया हमार बीमारी होई गई बा, आज खाना नहीं बनाए बा। अब तो नशा हमारा उतरी गई, अब तो हमरे भूख के मारा रहा इसी ना आई ना। अरे माई हो, अब हम का करी? अच्छा मलकिनिया, जाती कंची, सूखे भात धरा हुए, चटनी पीसी दे खाई लेई। जब हम कह दे ना, आज हम बीमारी हैं, आज हम खाना पीना नहीं बनाए हैं, तो हम का खावा चटनिया, कथुआ नहीं खावा पीसी दिए तब। हाँ, नहीं तो, आज हम बीमारी हैं ना। आओ, ये कहता हमारे पेट में पीरात बा, दूसरे हमारे मुड़ में पीरात बा, तीसरे हमारे गोड़ में पीरात बा, चौथे हमारे हाथ में पीरात बा। आओ, पता है पूरी शरीर ये पीराती बाटे। चल के उछिंदी गाड़ू हमारा एक्सरे करावा, दवाई करावा, तब वही लागे खाना पीना बनाई के दिए भाई। अब खाना पीना हम बनाऊ बना, हमारी एक बात मानते है ये नहीं तू। उहे दारू पिया के, उहे दारू पिया तो लेके जाओ, उहे अपन चार लवंडा बटोरे रहा, दारू पिया दौड़ दौड़। खाना पीना हम बनाई ना पाऊ। अरे माई हो, हम बहुत तेज बीमारी हो गए हैं जाने। कई बीमारी हमारे हो गई, एक तो पेट में पीरात बा, और दूसरे मुड़ पीरात बा, तीसरे गोड़ पीरात बा, चौथे हाथ पीरात बा, पाँचे पूरी देहिया पीराती बा। कई बीमारी हमारे हो गई बा, छिंदी गाड़ू, मरी जाबे यही ना। बीमारी है, एक्सरे ना कराउबा, दवाई ना कराउबा, मरी जाब, तो यही अपन गोड़ पसार के रहा। अच्छा, ये मलकिनिया, तै का कहे चाहती है? का हुआ? अच्छा, अब हम तोहर बात ही मानब। अब हमरे दारू के नशा उतर गई बा, ऐसा ही तो बताओ, तै का कहे चाहती है? लागत बा कि बड़की जीजी जवन अकिल बताए के गया है कि सुधरी जइहें दरोहू, हमें लागत बा कि सुधरी जइहें। काहे से आज बड़े प्रेम से बोलत है, कहत है, "का कहती है, का नहीं मानत है, बताओ, का कहती है, का करी, का ना करी, तहिन बताओ, का करी?" के जान मानी जाऊ छिंदी गाड़ू, छोड़ी दिए दरुइया। तब चल थई जैसे जैसे बड़की जीजी बताए हैं, वैसे न वैसे न करब, वैसे वैसे कहा भाई, अब के जान दरोहू मानी जाए, छोड़ी दिए दरुइया, सुधरी जाए। का कही, का जनी माना कि ना माना, तहारा का ना पता। नहीं, नहीं, मलकिनिया, आज तै जवन कह दिया, अभी तवन हम मान जाबे। काहे से आज पूरी नशा हमरे उतरी गई बाटे, खाए पिए है या ना, खाना खाए के ना पाए हैं, और पूरी नशा हमरे उतरी गई बाटे, और आज तै जवन कहबी तवन हम मान जाबे। तो मानी जावा तो ठीक है भाई, हम बतावत हैं, तू ध्यान से सुनिया। हाँ तो मान लिया बतिया हमार पिया, किहा नहीं नकार पिया ना। तो मान लिया बतिया हमार पिया, किहा नहीं नकार पिया ना। सुनत है का कहत है? हाँ, कहे जा मलकिनिया, सुनत है ना, कहे जा मलकिनिया। तो छोड़ दिया, हाँ, हाँ, तो छोड़ दिया, इधर उधर के घुमाई पिया, दारू के पियाई पिया ना। तो छोड़ दिया, इधर उधर के घुमाई पिया, दारू के पियाई पिया ना। लेकिन मलकिनिया तो हमार बतिया सही है कहती बाटे। आई दारू पी के यहर वहर घूमा करी थी दिन भर, आ दारू का नशा रहा था, वही में चार जने के बलाई रही थी, कहूँ यहरी जाई थी पी थी, तो कहूँ वहरी जाई थी पी थी, दुनिया में पैसा नुकसान हो जात है। हाँ मलकिनिया हमार तो सही नहीं कहती बा। माना बात हमारी किहा नहीं नकारी, तो माना बात हमारी किहा नहीं नकारी, चल के खोल लिया, हाँ, चल के खोल लिया। हाँ, कहे जाओ मलकिनिया, कहे जाओ, हम सुनत हैं ना, हम सुनत हैं, समझ में हमरे आवत बा मलकिनिया, ते कहे जाओ। चल के खोल लिया उमरपुर मा चाट के दुकान पिया, दोनों जने जम के कमाब पिया ना। तो चल के खोल लिया उमरपुर मा चाट के दुकान पिया, दोनों जने जम के कमाब पिया ना। तो चल के खोल लिया, तो चल के खोल लिया उमरपुर मा चाट के दुकान पिया, जम के कमाब दोनों जान पिया ना। तो जाम के कमाब दोनों जान पिया ना। तो माना बात हमारी किहा ना इनकारी, माना बात हमारी किहा ना इनकारी। तो चल के खोल लिया, तो चल के खोल लिया उमरपुर मा चाट के दुकान पिया, दोनों जने जम के कमाब पिया ना। हाँ तो बतावा, कुछ समझ में आवत बा तोहरे कि नाहीं समझ में आवत बा? हम वैसे पगलियन खाना भूकती है ना, नहीं तो कौनो फायदा ना समझ में आवत हुए तोहरे तो। नहीं, नहीं, मलकिनिया, हमरे समझ में बहुत नीक आवत बा, बहुत बढ़िया हमरे समझ में आवत बा। अब हम दारू फारू ना पीबे, यही ससुरे हमका लेके जात रहे, पिया दियत रहे जाने मलकिनिया। अब वही में हम पी लियत रहे, नसाई जात रहे, वही नशा में दुनिया ने पैसा बर्बाद कर दिहन। ससुरन के साथे अब हम जाब ना। हाँ, हाँ, कहू मलकिनिया, और का कहती है? बड़की जीजी बढ़िया अकिल बताई नी बाटी बा कि जीजी हमका बढ़िया अकिल दीन। पति देव हमरे मानी जइहें, मानी जइहें। देखा केतने प्रेम से कहत है कि दारू वारू अब ना पीबे। आ के जान मानी जाए, मानी जइहें तो जान लिया सुधरी जइहें। जो मनबा ना बात हमारी, सुनी ना अरज तू हमारी। जो मनबा ना बात हमारी, सुनी ना अरज तू हमारी। तो चली जाब मइके हो, तो चली जाब मइके कई के फार झार पिया, जाबा तू बिलाई पिया ना। तो चली जाब मइके कई के फार झार पिया, जाबा तू बिलाई पिया ना। तो चली जाब मइके कई के फार झार पिया, जाबा तू बिलाई पिया ना। सुनाता है तुम्हें कि नाहीं कुछ सुनाता बा? बतिया हमारा कुछ समझ में आवत बा, तोहरे दिमाग में बैठत बा कि नाहीं? अरे मलकिनिया, खूब बैठत बा, खूब बैठत बा दिमागवा में हमरे। अब हम सुधरी जाब मलकिनिया, सुधरी जाब, तै चिंता ना करू, अब हम सुधरी जाब। जैसे जैसे तै कहबी वैसे वैसे हम करबै। हाँ तो चला, उमरपुर मा चाटे के दुकान खोल लिया, और दोनों जने बढ़िया जम के कमावा जाए। तो दोनों जने कमाई रहे जाया मालिक, दोनों जने कमाई रहे, ढेर पैसा रहे, तो गैस भराई लिया जाए, कुकर ले लिया जाए, जल्दी खाना झटपट बन जाए। आ कहियो मछरी ले आवा जाए, तो कहियो मुर्गा ले आवा जाए, तो कहियो पूरी छान लिया जाए, तो कहियो कचौड़ी छान लिया जाए, तो कहियो पकौड़ी छान लिया जाए। और रोज किसिम किसिम के बदली बदली खावा जाए, तो अपने सबके जान लिया किस्मतिये बदली जाए। जाने मालिक, हमार बतिया मान जाबा तो। आ मानी जाबा तो मान जाबा भाई, नहीं तो हम चली जाबा छोड़ छाड़ के फाड़ झाड़ कई के, अपना यहीं रहा बिलाया। वही दारू पिया, अपन घुमंडा मार्या। नहीं, नहीं, मलकिनिया, अब तै जैसे जैसे कहती है, वैसे वैसे हम करब। अब दारू एकदम हम ना पीबे, एक बूंद कहियो ना पीबे। अब राम दे कहत है मलकिनिया, अब हम दारू पी ना सकी। ससुरे जहाँ आई आज बुलावे, तो आज डंडा उठाउब, और मारी डंडा, मारी डंडा झोरी डालब, जहाँ ससुरे आई हमें आज बुलावे। आज की तारीख से दारू हम पीबे ना करब मलकिनिया। चलू, चलू, जैसे तै कहत है, चलो ही उमरपुर में चाटे की दुकान खोल लिया जाए। चलू, थोड़ा थोड़ा पैसा बचा बा, वही कुल दारू पी के ना उड़ाए हैं। चल, दुकान कर लिया जाए वही उमरपुर बाजार में। हाँ, तो वही बेचा जाए अपन। अब दोनों जने जब मिलके बेचा जाए, ढेर बेच लिया जाए। वही में रोजे मछरी मुर्गा खावा जाए, कहियो अंडा खावा जाए, कहियो कचौड़ी खावा जाए, कहियो पकौड़ी खावा जाए, कहियो तंदूरी बनाई लिया जाए, तो कहियो छोला भटूरा बनाई लिया जाए, कहियो पराठा बनाई लिया जाए, और कहियो हलवा पूरी बनाई लिया जाए, कहियो खीर पूरी बनाई लिया जाए। पक्का दारू छोड़ी दिया बा अब तू मालिक, पक्का दारू छोड़ी दिया बा, अब ना पीबा, कहियो ना पीबा, एकदम से ना पीबा। राम रे मलकिनिया, अब हम दारू छुई ना सकी थी हाथे से। अब केहू 1000 रुपया दिए तब हम हाथे से दारू ना छूबे। पिए के का है मलकिनिया, हम हाथवा से ना छूबे। चलो, अब हमरे दिमाग में तोर बात बैठ गए। राम दे मलकिनिया, काहे ना पगलवा बला का तू हमें ऐसे ऐसे समझाई दियो, बला हम छोड़ी दे होई तो दोनों जने मनई बनी गवा होई कमाई के। हाँ, नहीं तो यही चूल्हा पर खाना बनावत यहाँ कहिया से गैस ना भराई जाती बा। अब अलग दोनों जने चला गवा होई तो बढ़िया जम के कमाई होई, दुनिया में पैसा होई गवा होत, गैस आई जात, सिलेंडर आई जात, किसिम किसिम के खावा पिया जात, ऐश करा जात। लेकिन चल ठीक बा मलकिनिया, आज के तारीख से तोर बात ये मान ले, दारू हम हाथे से छुअब ना, चाहे के 1000 दिए, चाहे के उ 10,000 दिए। चला ठीक है बात है, आज मंगलवार होबो करे, बरम बाबा हमार पति देव जब दारू छोड़ी देइहैं, तो हम तोहरे चौरा पर कराही दियबे, तुमका खराऊ चढ़ाऊ, तुमका लंगोट चढ़ाऊ, तुमका जनियो चढ़ाऊ, सब तुमका चढ़ाई दिया बरम बाबा। आज के तारीख से हमार पति देव जब दारू छोड़ी देइहैं तो। हाँ, तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, बड़की दीदी लोग, छोटकी बच्ची लोग, जे जे वीडियो हमारे देखत हुआ भाई, तो वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करत जा, और सब जने भाई स्वस्थ रहत जा, वीडियो में हमारे व्यस्त रहत जा, और थोड़ा थोड़ा हमारा सपोर्ट करत जा। और आज के वीडियो बस यहीं तक का बा, मिला जाए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। तो जय राम जी की, जय राम जी की।